तनी गर्मी पड़त बाटे, दादा हो दादा, आ यही घामे में हमका 50 किलो के चौरी के बोरी लाद दे आए। आ कहि दिहन जा पंखा लेके आवा, हाँ? मरन बा हमार मरन। या भगवान, चपक पानी बरसता, ऐसे चिर्री बिर्री गिराई देता। कम से कम 6 महीना ससुरी के गर्मी पड़ते, खूब पंखा बिकाते हमार। हाँ, दुकान खोल दिहे, अब एको कस्टमर नहीं आए। बस भगवान बेचा, भेजा, भेजा, फटाक से बेची हम पंखा। रिकिम रिकिम के अबकेरी माल लगाए है, खूब मजा आ जाई। खूब घाम करा भगवान, ताकि हमार पंखा बिके, कूलर बिके, सब बिके। करा, करा भगवान, गर्मी खूब करा, करा पंखा हमार बिकाए, लूटी खूब, खूब लूटी, मजा आवे एकदम। कहा त ऐसे चिर्री करे। आग बरसा, आग बरसा भगवान, आग बरसा। आजकल टेबल पंखा बहुत कम लेत हैं मनई, काहे कि भैया रे, टेबल पंखा ले मतलब है टेबल हेरा, हाँ, आ फर्राटा बड़ा स्टैंड वाला रहत है, वही ले लेत हैं, मजा आई जात है। अब के हेरे जाए, सब साफ कर दी फटाफट, आवे कस्टमर लुभाए जाए, बस बड़ी बड़ी बात फेंकी। हाँ, हमार पंखा बिचाए, खूब पैसा लूटी। अरे राम रे राम, मर गए, मर गए, मर गए। अबे कौन मर गवा? हमरे दुकान मर गए बा का बे? ए भैया जय राम। हाँ जय राम, जय राम। के है हो? अरे भैया कस्टमर ही, कौनो तोहरे दुकान में बढ़िया पंखा बा? अरे तोहर कहे का मतलब है? अरे भैया हमरे दुकाने पे सब बढ़िया ही पंखा बा, कौन चाही? ए भैया हमरे दुकाने पे सब पंखा बढ़िया ही बिकात, हम सब बढ़िया पंखा रखे ही। अरे देखा इतना बढ़िया बढ़िया बा सब पंखा, छांटा बेरावा है हमसे। हाँ। अरे भैया आलू बेचत है का, जौन कहत है छांटा बेरावा? अरे हमार कहे के मतलब है छांटा बेरावा मतलब कि पसंद करा, तोहका कौन पसंद आई वो ले और ले जा, मजा करा। बहुत तेज गर्मी पड़त बा भाई, और गर्मी पड़ी, हाँ फाट जाई। का? करेजा जवन समझत है वो फाट जाई। ए भैया सुना, एकर भाव ताव बतावा कुछ। भाव ताव का, कौनो पसंद करा। और आगे वाला जौन उजरका जाली बा, वो है 4500 के। अरे भैया, इतने में तो कूलर नहीं आवत बा। अरे कूलरो 20-20 हजार के आवत बा, तोहका का? और है वाला? ओकरे बगली वाला है 2500 के, ओकरे बगली वाला है 1200 के, टेबल फैन है 800 के। या यह बतावा भैया कितने के पड़ी? ई ले ले भैया, अब इतना मोल भाव करत है, बोहनी के टाइम है, तो 800 रुपया दे दे। अरे भैया कुछ कम करा यार, सुबेरे पहर है, गरीब मनई है। तो का भैया गरीब मनई है तो हवा ना लेबा? अरे कुछ कम करा। अच्छा चला ठीक है, तोहर बात है तो 790 दे दे। हैं? अरे भैया 10 ही रुपया कम, कम से कम 50 रुपया कम करा। ए भैया पंखा घरे नाही बनत, ना खेते में बोआत है, हाँ, ना पैदा होत है, बाहर से आवत, कंपनी से आवत है, समझा? और कंपनी से आवत है तो भैया 20-50 रुपया मिलबे करत है, तो उतने में हम कमाबे कि तोहका दे देबे घरहू से। चला ऐसा है, 750 दे दे, हाँ, हमार तोहार नहीं, छीका चोरी ना होई। चला ले जा भाई, और का बोहनी टाइम है, ले जा, हाँ ले जा, तू का याद रखबे, ले आओ पैसा दे फटाफट। अच्छा ला। देखा भैया, पैसा तो ना देबे, पैसा ना ले आई है। भैया ए, सरकारी योजना वाला नाही पंखा बटत बाटे ये कि जौन ले जाबा, हाँ, फ्री में नाही बाटे, हाँ, पैसा लागे पैसा। चला बगल हो। अरे यार, काहे गरमान जाता है? अरे हमार कहे के मतलब हम पैसा नाही ले आई है, नगद नाही बा, लेकिन वह तोहरे पीछे देखा बोरी, एक बोरी हम चाउर ले आई है। हैं? अरे यार, ये चाउर हम का करबै? अरे कौनो राशन के किराना दुकान थोड़ी आए, हाँ? हम चाउर गेहूँ थोड़ी खरीदत ही। अरे भैया, अरे मान लेता कौनो पुरान उरान पंखा होतइ तो ओकर तार सार जौन निकलत तांबा के, भले ओका हम खरीद लेई। अभी सब हम खरीदब ना, समझा कि नहीं? अरे यार, हमका गाँव के कबाड़ी समझे या का, जौन चाउर के बदले दे देबै पंखा तोका? अरे भैया, तू नाहीं समझा, हम जात रहे चौरो बेचे, लेकिन इतना तेज घाम भवा बा ना, गर्मी लागत बा कि कहत ही हिम्मत ही नहीं पड़ा, वही हम लौट आवे, नहीं तो हम वो बेच के आए तो रोक, तोका हम नगदे दे पैसा। अब का करी, एक काम करा, जवन होए चाउर वही के बदले हिसाब से दाम लगाए के और ले ला हमार, अब पंखा दे देव। मिल गया, मिल गया सबेरे सबेरे। अब वही इनका हम मूसे थे, हाँ? ए, चाउर हमरे लगे तराजू अराजू तो बा नहीं, बस कुतुए इनका हम बताई देब कि कितना वजन बा, अंदाजुए, और का, और का, आधा ही बताउब इनका, और ऊपर से 10 रुपया किलो पाछे कमाई लेबै, नहीं तो जहीं घामे में, का मतलब है? का बा भैया? देखो भैया, हम कौनो बनिया बखार नहीं है, हाँ? अब तू इतना मजबूरी है, बतावत हा तो हम तोहर मजबूरी समझत है, और का, बस हमका कौनो फायदा नहीं बा। चला देख ले और का चौरा। हाँ, देख लेव। देखा, अब हम किराना स्टोर के दुकान तो हमार नहीं कि हम तराजू वराजू रखे रही। हाँ, बस भैया अंदाजुए नाप के लेबै, बोला। हाँ, हाँ, ले ला भैया, ले ला। ला, अंदाजुए बतावत है, ई कम से कम 30 किलो चाउर है। अरे नहीं भैया, 50 किलो का कट्टा है, कम से कम 50 किलो तो होबे करी यार, मुँह मुँह बांधा हुआ। अरे नहीं यार, देखो भैया, पहिले न बताई दी कि 30 किलो से ज्यादा नहीं बाटे, समझा कि नहीं? जब हम उड़त हुई चिड़िया से बताई दी कि न रहे मादक, तो ई तो बोझा है भैया। अरे नहीं भैया, ये कम से कम 50 किलो पूरा बा। देखो भैया, देखो तो देव, नहीं जाओ, समझा कि नहीं? हमरे पास तेराजू राजू बा नहीं, हम ई काम करबो नहीं करे। हाँ, हम नुनहरा नहीं है। देखो भैया, हम अंदाजुए बताई देते हैं, 30 किलो बा, 31 किलो न ठहरी, एको पाव न ठहरी आगे। देखो तो दे, नहीं जा। अरे भैया, मजबूरी के फायदा मत उठावा, दे फिर और का, दे दे और का, चली। ठीक है भैया, 20 रुपया किलो के हिसाब से 30 किलो के तोहार 600 रुपया भवा। हैं? अरे, ई का कहता भैया? अरे, बाजार में तो 30 रुपया, 28 रुपया में बाटे, हाँ? तू काहे 20 रुपया में लेबा? देखो भैया, बाजार में जवन चाही जवन भाव होए, हमसे मतलब नाई बा। हाँ, हम हियाँ बनिया बखार नाई है, बैठा है तौलावे बरे। हमका 20 रुपया किलो में देख हो तो देव, नहीं जाओ। ठीक भैया, 20 रुपया के हिसाब से दे दो, और का मजबूरी में। हाँ, अबे घामे में हम तौलावे तो जाब ना। हाँ, अब आए उठ के पहाड़ के नीचे। हाँ, अब देखा इनका हम कैसे भट्ठा बैठाए थे। हाँ, देखा भैया, 30 किलो 20 के हिसाब से 600 रुपया होइ गया। हाँ, आई पंखा हम तोहका 750 के देत ही, तो 150 रुपया हमका और देव। अरे भैया, कहत ही ना, 1 रुपया जेब में नाई बाटे। सही कहत ही। भैया, तब ये कैसे पंखा मिल पाई? ऐसा है तो फिर ईमानदारी से हम तोहका दे देत ही, बाद में आया हमार 150 रुपया वापस कर जाया। ए भैया, हमसे ईमानदार यहाँ पूरे गांव, मोहल्ले, जिला, जवार में न मिलिहैं, समझा कि नाई? जैसे हमरे पैसा होई, हम तोहर ले जाब, दे देबै। ठीक बा, ठीक बा भैया, ऐसे ईमानदार होई चाहे, तोहरे ईमानदारी कोनो शक नाई बा। ले जा पंखा, ये पसंद करे रहा? हाँ भैया, हाँ, ये पसंद करे रहे। अरे मालिक, तू देवता है, देवता, एकदम देवता का रूप है। भगवान तोहका भेजे हैं दूत बनाई के, मनइन के गर्मी दूर कर दे। देखा मालिक, आज के बाद हमरो गर्मी दूर होइ जाई, आ तोहरो। जा, जा, बहुत होशियार बनत है, हाँ? 500 का पंखा 800 रुपया में दिया, 300-250 रुपया वो फायदा मिला, कम से कम 15 किलो 100 रुपया का तो चाउर मिल गवा। आह, बनवारी तो होशियारी। कुल मिला के भैया 1200 का धंधा भवा झूरे मोर। ऐसे चार जने मिल जाए ना, कहत ही दुकान शोरूम बनाई दे, शोरूम। हाँ, अब हमका जनते ना है, हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी। देखी तो कौन चाउर आ, सोनम मंसूरी है, कौन है? हाँ, कि बासमती है, कि साबरमती है, कौन मती है? अरे बाप रे, अरे बाप रे, लूट के बर्बाद होइ गए। अरे यार, एमे तो चाउर हइये नाई बा, एमे तो भूसी भरे बा। अरे लई गए, लई गए, हे भगवान, लूट ले, हम ही ना ठगाई गए, लूटे, सवेरे सवेरे लूट गए। अरे हे गाँव वाले, पकड़ा हो, अरे देखा हो, लूट लई गया, हमका ठग लिए। अरे बाप रे बाप, लई गया, लई गया, पकड़ा हो। अरे किधर गवा? अरे बाप रे, लई गया, लई गया, चालाकी के चक्कर में हम ही लुटाई गए। अरे बाप रे बाप, बहुत बड़ा धोखा। लई गया, सवेरे में पहर लई गया, लई गया। अरे बड़के पापा, का बा, कटहा कुकुर ते लेके दौड़त हा यार? हाँ, कटहा कुकुर लेखा काहे दौड़त हा? कबे तोका हम कटहा कुकुर दिखात ही? अरे ऐसे दौड़ते ही हाथ का बताई, का भवा ई बतावा। ए होशियारी आज बनवारी का भारी पड़ गया, का बताई? भवा का? अरे आज सुबेरो सुबेरो वही, हाँ, सुखवा आई है, कहे पंखा दे दे। तो हम कहा ले ले, पसंद कैले, पसंद कैले तो एक बोरी ले आए रहन, मुँह मुँह भरे। कहे चाउर रखे ही, पैसा ना आवे, चौरवा ले ले। तो हम चौरवा पे मान गए, हम कहा चौरवा ढेर बाटे, पंखवा खाली 750 के बाटे, और ये कौनो 1500 के होई चाउर। भैया मान तान गए और दे दे, तो लेके निकल गवा। खोल के देखा तो पूरा भूसी भरा बा, लूट ले, लूट ले गए, हे भगवान। ये तो कही थी कि हर जगह होशियारी पेला अच्छी बात नहीं है, समझे कि नहीं? कबो कबो दिमाग से काम ले चाही, पहले खोल के चेक कर ले चाही ना। अरे भैया होशियारी होई के का बताई। भैया, अरे जय राम जी की। गर्मी पड़त बा, पंखा उंखा खरीदा, कूलर वूलर खरीदा। हाँ, लेकिन कौनो चीज खरीदा, जांच परख के खरीदा, होशियारी मत मारा, समझा कि नहीं? कौनो भी चीज होए, पहले ठोक बजाए के देख लेव बढ़िया से। हाँ, और इलेक्ट्रिक सामान है, ओका वहीं चलाए के देख लेव बढ़िया से। हाँ, ई बोरा बोरी वाले में चक्कर में मत पड़त जा भैया रे लोगन। हाँ, नहीं जटाई जाबा, पिलाई जाबा।